अरे भौजी, कहाँ गयू सबे? निकरो बहरवा। के हुए गोहरावत है? लागत है कि हमार नंद हुए आई ही दादा। बड़ी जुलुम भवा, जब कहूँ आई गई तो बड़ी आफत है। अरे वह आफत ही आफत। देखी बहरवा निकर के, के हुए आवा है। लियो बहिनी, जवन सोचत रहनु सही भवा। अरे दीदी, तू हुआ? और का हाल है दीदी? दीदी, गोड़ धरित है। अरे खुश रहा, खुश रहा, उठाओ। और दीदी, सब लड़के बाले सब ठीक रहत हैं दीदी? आवे में कौनो परेशानी नाई परा? आयो रही तुम नाई फोनवा के, तोहरे भैया का पठाई दे, जाए ले आए लेउते, तब चली आई दीदी। तू बतैबो नाई करे कि आई थन। अरे का बताई आवे कहीं, अपने घरे आवे रहा, कहीं कहूँ दूसरे घरे आवे रहा, का बताई? और ऐसे खड़ी खड़ी बकचोदिये करबो कि मार बेगवा का लेके जाबो धरबो घर में कहूँ, और पानी वानी दियाबो कि ऐसे खड़ी रहबो? लाओ दीदी, बेग वग धर आई, और बैठो, लाओ पानी वानी लाई पी लियो। अब ई के हुए रे? ई तोर पतोहिया हुए रे? हाँ दीदी, हमार पतोहिया हुए। तो ई ते अपने पतोहिया के कौन संस्कार दियाइस? ना पाँव वाँव पकड़े, ना कुछ। ई नाई सोचत ही कि हमार बुआ आई ही, लाओ पाँव वाँव पकड़ ली, तभी खड़ी ही वैसे मुड़ फेंकराए। एका ते कौन संस्कार दीसी रे? अरे तहार बुआ आई ही, पाँव वाँव पकड़ लियो, काहे ऐसे खड़ी हो? बुआ पाँव पकड़ो, बुआ गोड़ लागित है। खुश रहो, खुश रहो, सदा सुहागन रहो। भला कहे पइहा तो पौआ पकड़ लियो, अभी तक खड़ी कट बिगवा का ताकत रहियो, अब कहे पइहा तो भला पौआ पकड़ लियो। जा पानी वानी लेके आओ, जल्दी पी। तुहें के जाने का संस्कार हमार भौजी तुहें दीन ही, और तू के जाने का अपने नैहरे से सीख के आए हो, जनते ही नहीं कि अपने से बड़ा के पाँव पकड़वा देते ससुरारी में यहाँ। बुआ, पनिया पी लियो, एक गिलास में रखा है। लाओ अम्मा, बुआ के बेगवा घर में धे आई। नहीं, हमार बेग तू लेके ना जायो। भौजी, जाओ तू घर में धे के आओ। तोरे पतोहे के हमें कोनो विश्वास नाई है, कुछ निकार उकार लिए। हम पैसा वैसा रखे हन, मेकअप के अपने सामान रखे हन। जाओ भौजी, तू घर में रख के आओ और ताला लगाए दियो। तोरे पतोहे के हमें कोनो विश्वास नाई है। ठीक है दीदी, तू पनिया पियो, हम रखे आए थे। देखा तो भैया बाबू, अरे ये हमरे बूढ़ा के नंद हुए, हमरे बूढ़े के एक्कौ करम नाई बाकी लगाइन ही, तो ये हमार कब बाकी लगइहैं? इनके बेगवा हम चोराए लियत रहे, कुल धय उठाए लेके आई ही, मेकअप के सामान लाई ही, कुल धय उठाए के। का करी, हमें कबो मेकअप के सामान मिलते नाई, तो इन्हीं के हम चोराए लेबे। अरे दादा, के जाने कहिया जइहैं अपने घरे। अरे आज ही नाई, आज ही कचुआए दिहिन। ऐसे मनई हमरे घरे ना आवे तौने ही नीक है। ऐसे मनई का तो देख के हमार देहा भर झुराए जात है। के जानी कहिया ये जइहैं, आफत लेके आई ही। अब ये जब तक रहिहैं, जब तक परेशान ही करिहैं हम्मे हमरे बूढ़ा कहिया। अब दोनों जनी सास पतुआ रहत रहन, नीक से बनावत खात रहन। अब ये आई गई आफत लेके, हमरे जीव के आफत कई दिहिन। का वहलंगिया बरबरात हिस रे दुल्हनिया? तनी हलंगिया बोल, का वहलंगिया बरबरात हिस? नाई बुआ, हम कुछ नाई बोलन है, वैसे अपने मने बरबरान है, तुम्हें कुछ नाई कहन है। चली भैया, अपन काम करी, इनके वहाँ ना फंसी, नहीं तो ये जवन मनई हुए कि अब काव कहिन है, इन्हें कुछ कहत नाई बनत है, ये बहुत खराब ही। इनके ससुरे बसर नाई होत है, नैहरे ना आवत ही, और तप्ता चलाए रही हैं, आपन वाले झोंके रही हैं, जई दिन नहीं है तई दिन जीव कचाई जाई इनसे। अले बुआ, चायवा पी लियो, चायवा बनाए लान है। ई का रे, ई काली चाय बनाए लेके आई सी? हम काली चाय पी था, तने घामे में से आए ना थकी मानी, अब हमें काली चाय बनाए लेके आई सी दीसी। तोरा दूध ना आए रहा रे? ई काली चाय बनाए लाई सी दुलहिन, बुआ खाती। अरे तनी दूध डाल दे तो दुलहिन, बुआ तहार काली चाय नाई पियत ही। अरे नाही बुआ, काली चाय नाई है, दूधवा डाले ना है। हमरे भैंस नाई लागत ही, हमरे मोल के दूध आवत है, तो थोरे कन डाले ना, थोरे कन अपन लड़कवा करती धई देना है। आ कुल चाहवन डाल देबे तो हमार लड़कवा का पी? अच्छा, तो तोहरे सास पतुआ बड़ी चापटर ही माँ। ई काली चाहवा लाए के दई दियो, एमे दूध के कहूँ एक बूंद छींटा डाल दियो। अब कहती हमार लड़कवा का पी? तब ढेर दूध नाई लाई पावत ही, कोनो जरूरी है कि थोरे दूध लियो, काली चाय बना के धई दिया थी। अरे जीजी, जानत ही आजकल के बिटिये पतोहे अपने मने करत ही, नाई कहिन एक कप तनी ज्यादा दूध डाल दे, तनके भर डाली ना, और का पी लियो जीजी, और का करी। ऐसन है भौजी, तू अपने पतोहे के एकदम मूड़े बैठाए लेत हो, तहार पतोह एकदम मूड़े बैठी, तनको भर डरात नाई, बाती नाई और तुम करत ही, टपर टपर बात करत ही सबसे, एका कौनो नाई कुछ पता है। तू अपने मूड़े पे बैठाए लेती हो अपने पतोहे का, ऐसा ना करा करो काम, नहीं बहुत में पछताबो। अरे नाही दीदी, हमार पतोहिया सब काम करे, चौका लगावे, बर्तन माजे, खाना बनावे, कपड़ा धोवे, सब काम करत ही दीदी। हमार पतोहिया यही मेर के नाई ही, चुगलखोर नाई ही कि आर वार के चुगली लगावे। बहुत नीक हमार पतोह ही, संस्कारी। हाँ, हाँ, तहार पतोहिया तो संस्कारी है यही। देखो कितना संस्कार है, हम एक घंटा भी आए पर पूरा संस्कार हम देख लिहन तोहरे पतोहिया का। ई चाय हम नाई पीबे, ई चाय लेके जा, हमें पास्ता बनाए लेके आओ दे, हम खाई, हमें पास्ता खाए मन करता, हम काली चाय नाई पीते, लेके जा करिया चाय। ले लियो दुलहिन, ले जाओ, करिकी चाहवा धई दियो, अगुआ कहीं अपने पास्ता बनाए लाओ, दे दियो, खाए लिए। अरे ये तो हमें कचुआए बहाए दिए थी दादा, यही मना कहते घर दुआर छोड़ के कहूँ भाग जाई। पतोहे का तना मूड़े बैठाए नाई ठीक होते भौजी, एक टाइम डांटा बोला करो, मारा गासा का तो पतोहन का यहाँ। हमें सके घरे यही मेर नाई है कि पतोहे जवाब दिए बराबर, अपने से बड़े के इज्जत करत ही। जोन मेर कहे, जोन मेर खाए के पानी बने है हमरे घर के पतोहे, तोहरे गतन पतोह नाई हमार पतोह ही। तू कौन में पतोह पतोह के रखत ही? डरात नाई ही तहार पतोह। अरे हे दीदी, हम बिटिया पतोह के कब्बो ना जान कि बिटिया हुए कि पतोह हुए। हम यक मेर के सबका जानन बिटिया पतोह का। जवन मन कहे जवन बनावे, जवन मन कहे जवन खाए, और हमें जवन मिल गया तवन खाए लेन, आराम से दुआरा बैठे हैं, ना हमें कुछ से नाई मतलब है। करिहैं त उनके, ना करिहैं त उनके, हम कई दिन कही। हले बुआ, पास्ता खाए लो, बढ़िया पास्ता बना लेन, चटनी डालान है। ई का रे, ई पास्ता के ऊपर ते पाता छोड़ लाइसी? हाय रे हमार बाप, अरे एकरे कौनो सहूर नाय है, के जानी कैसे हमार भौजी अगर राखे ही। अरे ना भाई, तू हमार पतोह है ना, तुहें घर से भगाए दे, तू हमरे लायक रही हो? ये पास्ता बना लेके आई, देखो ऊपर से नी पाता छोड़ लेके आई हैं। इनके अभी कुछू नाई बनावे का आवत है, ना चाय बनावे का आवे, ना कौनो नाश्ता बनावे का, ये कुछ नाई करे लायक है। ये खाली उज्जर गलवा भर है, उज्जर का गलवा देख के भौजी हमार बियाह लाई ही, और वह उज्जर का ना गलवा देख के राखे तू का, और तोहरे कौनो गुण ढंग नाई है। हे बुआ, जब से तू आई ही ना, जब से तोहार मुँहा बंद नाई हुआ, तो चरखी कतन चले कर दे चपन चपन। ऐसन करो, खाए खोए तो खाओ, और उन्हें धई दे, वैसे धरा रहा है, और हम चली थन अपने कमरा में सूते। हमें इतना टाइम ना है कि तोहार बकवास बैठ के सुनी। या अम्मा बैठी ही, इन्हीं के बैठ के सुनाओ, हम ना सुन पाए तोहार बकवास। अरे दुलहिन, दुई बात सही लियो, कई दिन कई तोहार बुआ ही, कहूँ एक रोज दुई रोज रही हैं, चली गई हैं। अरे ना बोलो लड़ो। अरे अम्मा, हमरे सबके हंसते खेलते जिंदगी में यहाँ ये आई कांटा बन गई बीच में राही में यहाँ। हमरे सब इतना नीक से बनावत खात रहन, कब्बो नाई तू कहियो कि ई नाई नीक है, ऊ नाई नीक है। अब इन्हें तो हरदम रेटे, हरदम कोई का ना बात करे के जानत है कि कैसे कौन में बात करा जात है। और हर चीज में ऐबो निकालत है कि ई नाई नीक है, वो नाई नीक है। तो अपने बूते कई ले, अपने घरे खाए ले, का करे हमरे घरे आई ही। जो हमरे सहूर तौन तो हम बनैबे, ये बड़े बिचकावे आई ही। इनके बसर होते ना है, लुगरी लेके चल दिया है, चलो नैहरे। अब ये हमार बसर होई, जब यही तक हम ना आए रहन, तब अम्मा तहार सब बर्दाश्त कीन। अब हम आए गए हैं ना, अब तुहें एक दिन से दुई दिन न रहाई दे, तुहें भगाई दे, देखा करो चाहे भगाए न दिहन तो ललका हमार नाव ना आए। अच्छा दुलहिन, जाओ अपने कमरा में लेट जाओ, थकी होबो, जाओ लेट जाओ और रहाई दियो, अब जाओ। का करी भैया, अरे ये हमार नंद हुए, बहुत ऐबदार ही, ये आफत ही, ये हमरे जियर का आफत ही। बताओ, हमरे पतोहे कतना लड़त बोलत ही, हम्मे लड़े बोले, बताओ हम कवन मेरे नहीं का करी। यही मना कहते कि नहीं भगाए दी, उठाई बेगवा बहाए दी, लेकिन अब दुनिया संस्कार के कारण में नाय भगाए थे कि यह सबे कही है कि नंदिया कहे भौजैया भगाए दीस। इनके महतारी मर गई ही, हमरे जीव का कलंक होइ गई ही, कलंक। अभी तक इनके महतारी जारे रही, सुलगाए रही, ना सुख से जिए रही, हम्मे जय दिन नहीं तय दिन। और अब ये आए गए तो अपने घर से, तो जान लियो कि आन्ही आफत आए गा। सुख से नाय रोटी दाना खाए बदा है, ये जब तक रही है तब तक कांटा लगावा करे, यहर वहर, यहर वहर। लेके जा अपन मैगी पैगी नहीं के, पास्ता पास्ता हम नहीं खाते, लेके जा भाग। अरे हे दीदी, तू चलो वहीं लेटो बैठो आराम करो, और हम जाई भैंस वैस के खवाई पियाई दी, हटाई दी, दुल्हनिया गई लेटे आराम करे, तो तनी तू लेट जाओ आराम कर लियो। इनके घरे कौनो चीज के रवैया नाई है। बताओ, दुपहरिया में यहाँ तनी जून 3 बजत ही, इनके पतोह सुआवत ही, इनके कौनो नाई है। हाय रे हमार बाप, अरे कौनो लायक पतोह नाई, के जानी कैसे हमार भौजी एका राखे ही, वह उज्जर गलवा देख के राखे ही, कौनो लायक नाई है। भौजी हमार सब काम करत ही, का करें, मुड़वा बैठाए ही, अपने झेलिए, हम्मे का ले है, हमें तो जौन कहे के कहे जाए थे, हमसे का मतलब है। ई बहिनी हमार आए रही, कहाँ गई, नाई देखात ही। पूरा घर हिरा डारेन, टोला मोहल्ला में पूछ डारेन, अब नाई पाएन, रात होई गवा, कहाँ चली गई, नाई देखात ही। अच्छा ठीक है, जाते सोए जाब, सुबेरे मिलब, और का, हमरे बहुत कस के नींद आवत है। और सब है तो दिन भर काम धंधा करे, सब सोवत होइहैं, अब के जाए जगावे। अब ये थे लेट जावे भैया, हमहू सोई जावे। या देखो, ये महारानी अबहीं सुआवत ही, 8 बज गए, दिन निकर आए, अबहीं ये सुआवत ही तनी जून भर, इनके तनको डर नाई है, हैं? का रे हे दुलहिनिया, दुलहिनिया रे, इ त अभी तो सोवते हीस रे। हाय रे हमार बाप, 8 बज गए, ई कौनो पतोहन का सवाई हुए? अरे भौजी तुहका बोलत नाई ही, हाय रे हमार बाप। का हुए बुआ, चिल्लाए लागे सुबेरे सुबेरे, सोवे नाई देत हो। ई सुबेरे सुबेरे है, 8 बज गए, सूर्य देवता महाराज फैल गए, अभी तू सोवत ही इतनी जून भर, और कब तू नाश्ता पानी बनाए के दियबो? मने हम कब्बे से नाई दुआरे बैठी ताके थन कि अब नाश्ता आवत है, अब नाश्ता आवत है, और तू हियाँ सोवत ही वहाँ, और कहती कि नाई सोवे देत ही। ई कौनो पतोहन का सोवाई होए कि 8 बजे भर सोवा करो? का हुए दीदी, का हल्ला करे हो? अरे मने हम हल्ला करे हन, ई तहार पतोहिया 8 बजे भर सोवत ही, तू बोल नाई पावत ही हो। ई तब कब नहाई धोई, कब चाय पानी बनाई, तब तो दोपहर होइ जाई। दोपहर भर ऐसे बैठी रहबे हम, हमरे खराई ना होइ जाई। जाओ दुलहिन जाओ, चाय बना डारो, बुआ तहार पी लिए। जाइत हन अम्मा बनावे। अरे तनी भर सोई गए ना, मूड़ पिरात रहा। तब का है जिने पचलहरे का उलझे के रहा था कि एकर ड्यूटी जाए के है, तो पचलहरे बनाए के धई दे कि अब भुखान रहा। अरे नहाबो वहाबो ना, वैसे चाह बना डरबो। हे बुआ, हमरे के नहावा हो नाई जात है, हमरे के दोपहरे नहावा जाई, 12-1 बजे। हमरे के सुबेरे सुबेरे नाई नहावा जात है, ये नियम हमरे के नाई है। और जौन नियम तोहरे के हो, अपने के लगे रखो, हमरे के ये नियम नाई है, ज्यादा कानून ना बघारो। अरे दुलहिन, बुआ सने तनी प्रेम से बोला करो, तोहार बुआ ज्यादा दिन नाई रहिहैं, बस एक्कै दुइ दिन रहिहैं, ज्यादा दिन नाई रहिहैं। भौजी रे, तुअर पतोहिया बहुत मूड़े मूतत ही एकदम से, मूड़े बैठ गए, अब तोका डरात नाई ही। 8 बजे भर सोवत ही, अब कहती कि हमरे खिया 12-1 बजे नहावा जाई, त मने ई बिना नहाए धोए चाय पानी खाना पानी बनाए डारी, तो एकर के पी खाई? ते पी खाई लेतिस भौजी, ते तहिन पी खा, हम तो ना पियब खा। लाव हमार बैग दे, हम चली अपने घरे, हमरे बस का ना है कुल ड्रामा देखे। अरे दादा, ई तो आफत आदिन भागी जात ही। अरे दादा, चली जाती तो बहुत नीक रहा, जैसे कहा थी कि लाव हम जाई, वैसे चली जाओ दादा तो बहुत नीक है। हमार सास पतोह के भला पिंड तो छोड़ दियो। ए बुआ, चाह पी के तब जाबो कि पहले चली जाबो? बताए दो, हम चाहवा ना बनाए, अभी सोई जाई। अभी हमरे यहाँ कोई चाय इतना जल्दी ना पियत है। अम्मा हमार रोजे सवेरे ना उठत रही, आज तोहरे चक्कर में उनहू उठ परी, नहीं तो 8 बजे उठत रही। तो हमरे दू जनी नहाए धोए बढ़िया आराम से नी बनावा खावा जात रहा 11-12 बजे भर। ई सुबेरे सुबेरे कोई नहीं चाह से मांगत रहा, चाय दे दियो, चाय दे दियो। अरे दुलहिन, चाह बनाए दो, चाह पी ले बुआ तहार तब जाए, नहीं तो रास्ता में कहूँ खराई हो जाए। अरे नहीं नहीं, हमें चाय ना चाही, तू अपन चाय रखे रहो दादा, हमार झोरा दियो, हम चली अपने रास्ता। ई बिना नहाए धोए चाय बनइहैं, 8 बजे भरी पतोह सोवत ही, कोई घरे जाओ देखियाओ तो हमार पतोही हम नकुनक बले चना चबवाए थे, नकुनक बले जानियो कि नाही, जहाँ कह दे वहीं खड़ी रहे, चाहे घाम हुए चाहे छाँय हुए। तोहरे पतोहे का तो नाहीं कि हमार पतोह जवाब करे, जहाँ तहाँ खड़ी रहती हमार पतोह। अब 4 बजे उठ परत ही, बिस्तर 4 बजे छोड़ दिए, नहाए धोए पूजा पाठ कई के, अब हमन बिस्तर पर चाय लेके जाए दिए कि मम्मी लियो चाय पी लियो। एक तहार पतोही, के जाने का एकर संस्कार एकर नैहरे मिल रहा, के जाने का एकर संस्कार तो दिए भौजी। अब आपन खेल अपने लगे रखो, हम चली थन अपने रास्ता। अरे बहिनी, अब की तो हमार नंद बड़े जल्दी भागी जात ही। जाओ दादा, छुट्टी मिले। अम्मा, कहाँ धरे बुआ के झोरा झंखड़ी? दे दो बुआ जाए, जाए खोए तब देर ना करें। हाँ हाँ, जाई थन। ये तोर मुँह देखब, तोर शकल देखब, हम तोर शकल नाहीं देखे आए हन। जाई थन अपने घरे, ना रहब तो देखिए जब है। अरे रुक जाओ दीदी, संझक चली जाए, दुनिया रुक जाओ, बनाए डाले खाए पी लियो तब जाओ। धरे रहो अपन खाए के पानी, हम ना खाबे तोर खाए के पानी, हम जाए थन। हमरे पतोही बनाए खवाए देत ही, तोरे पतोहे के तन हमार पतोही, हमार पतोहिया करिया भर ही, लेकिन सगरो काम करत ही। तोहरे का त नाहीं कि गोरहर देख के मार ऊबड़ खाबड़ भई, ई गोरहरकिन मइहाँ मार चूर भई कि मने हम तो गोरहर हन, हम काम करबै। ए बुआ, जे करिया है, ते चाहे घामे में रहे, चाहे छाहे रहे, करिया करिया ही रही है। कोयला का चाहे जितना साबुन लगइबो तो कोयला कोयला ही रही। अब हम गोरहर हन, हम घामे में ना जाबे, नहीं हम करिया होइ जाबे। एक पाए हम काम ज्यादा नाहीं करत हन, छाहे छाहे काम करित हन। और सुनै क होई सुनो, नहीं जाओ अपने रास्ता, तुम्हें कोई रोकतो नाहीं है। अब मॉडल जमाना आइ गए, अब कोई के कोई बात नाहीं बर्दाश्त करत है। जान पाई बुआ कि नाहीं, पुराने जमाने वाला रीत रिवाज अपने लगे रखे रहो। अब के बिटिया पतुआ कोई के बात नाहीं सहत ही। भक गांडी नहीं के, हम जाइत हन अपने घरे, तोर बात नाहीं सुन, जा भक। देखियो अम्मा, देखियो, अरे यही मेर के हम ना करी ना, तो ये जाती भला, ये घर नाहीं छोड़ती, जवन मनई हुए। अब कचुआए के रख दीन हम्मै। नीक किहे दुलहिनिया, सही किहे चली गई दादा रे। हम मने मन सोची कि ये कहिया जइहैं, ये जाए के नाव नाई लियत रही हैं। हर बाजी आवत रही, दो दो तीन तीन महीना रहत रही हैं, जात नाई रही। हम तो कचाई जात रहेन, रोवे लागत रहेन। और अबकी तो बहुत नीक किहो दुलहिन कि जौन इन्हें भगाए लई गई, बहुत नीक किहो चली गई तो। अरे आन्ही आफत ही, जहाँ पहुँच जाए तहाँ जानो आन्ही आफत आइ गवा। ये यही मेर कै ही, इनके महतारी यही मेर कै रही। बड़ियरी कौआ नाई बैठे देत रही इनके महतारी। जब से हम आयन डोली से उतरेन, जब से चूल्हा चौका खेती पाती करत करत हमार हालत खराब होइ गवा। बच्चा जब से तू आए, जब से तनी फुर्सत पाएन, अब बूढ़ा मरी जब से तनी और सुख चैन मिला दादा। अब ये जब से कहूँ चली आवत ही, तब हमार नरक कइ देत ही। लेकिन अब तो तू आइ गई, अब ये का करे, आइबे करिहैं। अब मनई हुइहैं तो हमरे दरवज्जे ना अइहैं, यही मेर का इनके भवा है। और ना आवे तौने ही नीक है, नहीं हम कब्बो जिंदगी में ना कही कि हमार नंद हमरे खियाँ चली आवे। सभे अपने नंद के परेशान ना आते कि हमार नंद आवे टहर घूम जाए। हम तो हमार नंद जो चली आवे दुआर सुन ली तो हम एक पसेरी हमार खून घट जात है। राम और राम से कहित हन, अरे हम अपने नंद का देखे जरित हन, का करी यही मेर कै ही। बड़ियरी कौआ नाई बैठा देती महतारी घतन अपने। भल भवा चली गई दादा, नीक भवा। सोवे नाई दिए हमरे पतोहे के यहाँ, कुल कुल करम किहा रहा, ई नाई नीक, ऊ नाई नीक, दुनिया क पंचायत कराए। ठीक है अम्मा, चली गई, अब चलो आराम से सोवा जाई, नीक से बनावा खावा जाई बरिया फुलौरी। दादा बुआ हमें कचुआए दीन ना, ऐस मनई हमें मिल जाए तो हमें बीमार हो जाए पड़े, डॉक्टर खियाँ जाए पड़े। बहुत नीक भवा चली गई, हम तो कहे ना कि इन्हें भगाए दिया, भगाए नहीं तो ललका हमार नाव नाई है। हम देखियो भगाए दिहन। अब भैया बाबू हमार वीडियो अगर अच्छा लाग होई तो लाइक सब्सक्राइब जरूर किहो, जे नए होए जे सब्सक्राइब किहो। अब कमेंट में बतायो भैया बाबू कि वीडियो कैसा रहा। आज के वीडियो भैया बाबू यहीं तक था।